दिल लगाया था दिल्लगी के लिए, दिल लगाया था दिल्लगी के लिए, दिल लगाया था दिल्लगी के लिए, बन गया रोग जिंदगी के लिए। सुनो, काव कहत हो? रोग बनि गए हैं जिंदगी के लिए? तोहरे जिंदगी के रोग हम बनि गए हैं? अरे, अरे यार, ई काव करत हो यार, हैं? हम तोहरे लिए थोड़े गावत रहन, हम तो अकेल बैठे ऐसे गुनगुनात रहन। नाहीं तो तू केकरे लिए गुनगुनात रहो? केकरे लिए, कवन भतार काटी, कवने भतार काटी के लिए गुनगुनात रहो तू? आज हमें बताइ दे झिनकू बप्पा, नाहीं तो हम तोहार करनी बिगाड़ दियब। हाँ, हमें पता नाहीं कान कहा है, आज 6 महीना से सक्का दाबे है तोहरे परत, बस कुछ कह नाहीं पाई था। और हमसे तू झूठ बोलत हो कि हम छोड़ देन, हम छोड़ देन, हम छोड़ देन, पुरबा हियाँ नाहीं जाइत, रामपुर वाली हियाँ नाहीं जाइत, हमसे तू सरासर झूठ बोलत हो। अब आज एका कुल बताइ दो कैसे नौका चक्कर चलत है तोहार, नाहीं तो भाई बहुत बुराई होइ जाई। हे भइया, रड़ुआ रहि जाए वो ठीक है, लेकिन अइसन पगलेट मेहरारू से बियाह न किहो। कसम से दूसर के वो तो ताली बजावत अइसन गाना गावत रहन, अइसन गजल गावत रहन, मगन रहन। लेकिन देखो यार, काउ कही, ताली बजाए बजाए, अब काउ कही, हमहीं के बजाए दिए। नहीं, ताली तो हमहू बजाए सकित है, ताली हमहू बजाए सकित है, लेकिन हमरे दुनो हथवा के बीचों मुड़िया तहार होए के चाही, जानियो? और यहर वहर के बात करब छोड़ दो झिनकू बप्पा, हमें बताइ दियो कि केकरे चक्कर में तू हो, कैसे तहार चक्कर चलत है। हमें पता नहीं कान का है, बिल्कुल पसंद नहीं है। हम इतना सुन्नर मुन्नरी और तू जाए के इनके घरे, उनके घरे, उनके घरे मुँह मारत हो। तुम्हें हम जहरवा दे के ना मारे तो तू कहि दियो। बहिनी लोग, आपस से बताओ, मर्द बैठ के अकेले में गजल गावे तो कहूँ ना कहूँ तो जरूर दिल लगाए हो, तबे गजल गावत है। अरे नाहीं यार, तू हमें अइसन समझत हो, अइसन कौनो बात नाहीं है। बहिनी लोग, कौनो बात है, लेकिन ऐसे ये नाहीं बतइहैं, कौनो न कौनो तिरिया चरित्र करे के परी तबे बतइहैं। झिनकू बप्पा, अइसन है ना कि देखो, होए चाहे जौन, लेकिन हम तहार मेहरारू होई, और कौनो बात तुम्हें होई जाए या केहू कौनो बात कहे तो हमें बहुत तकलीफ होत है, तो जानते हो तू। तो देखो झिनकू बप्पा, हमें सही सही बताइ दियो, मजाक हमसे ना कर, हमें सही सही बताइ दियो, ठीक है? ताकि कहूँ तू आओ जाओ तो हमें टेंशन तो न रहा, हम निश्चिंत रही कि हाँ फलानी के लगा हो। सही यार, यार तू ऐसे मुस्कियाए के पूछ लियो ना तो जियरा क बतिया ऐसे खोल के तुम्हें बताए दीन करी। बहुत दिन से सोचत रहन तुमसे कुछ ना छुपाई यार, तुमसे का छुपावे का, लेकिन तू गड़कियाई दियत रही तो अब हमहू अब किए जाए वहाँ से मुँह में हाथ डारे भाई। तो जैसे ठीक है, पति पत्नी जैसे आपस में कुछ छिपाव नाहीं होए के चाही, पर्दा नाहीं होए के चाही, विश्वास बनाए के रहे के चाही। हमहू तो ये चाहत रहन यार, तू हमार साथ दियो तो तुमसे कुल हम बताए के राखी ना। नाहीं, देखा झिनकू बप्पा, तू बहुत नीक आदमी हो यार, तुम्हें पाए के हमार जिंदगी धन्य है, ठीक है? तो जैसे जहाँ भी रहत हो बताए दियो हमें, देखो तोहरे ही खुशी में हमरो खुशी है, ठीक है? हम तहार मेहरारू होई, हर सुख दुख के साथी होई, तो जहाँ तू खुश हो वहीं हमहू खुश ही। तो बताए दियो केकरे हियाँ जमत है साहितार, बताए दियो, बताए दियो, रामपुर वाली हियाँ कि पुरवा से, बताओ यार, हमहू जानी कम से कम। तो ठीक है, लेकिन देखो, कहूँ बात खोले के नाहीं चाही, ना रामपुर वाली है, ना पुरबहा ही है। सुखवा का एक साली ही, छोटी बहुत सुन्नर ही, एक दिन देखेन तो देखते रह गए, तब आजकल वही से बतुआए लेत रही थे। सही कहा था, वह हमें विश्वास नाहीं है। सही कहा था तो बताओ, कसम खाओ। अरे यार, अब तू यस पूछा, तुमसे झूठ हम बोल पाई? राम दे बताई थे, सही कही थे, खाली वह सुखवा के सरियो से बतुआए ली थे बस। दहिजरू के पूत, तुम्हें भगौती माई लेके चले, हाथ खटिया नहीं करे, हर दुनिया मार नहीं करे, पचहड़ नहीं करे, आवे दे सुखिया भैया का आवे दो। अब हम यही लागे कही थे, अब उनका भतारा काटो, हम अब हम कुचाए ना दिहन तो तू कही दियो, और खटिया नहीं करे, तू यह कुल करबो जिंदगी आब। अभी का यार है, गटैया न दबा रे, मर जाबे रे, अभी का अपने कहू बताई दियो। हम जानत रहे तो सोझे नहीं बतइबो, तोरे साथे कुछ चाल चले के परी। दो दर दर गटैया दबाए जो कहा था, तुहन मुर्दोहे गड़ोसा से न बोले तो कही दियो वही लागे। रुको, हम यही लागे सुखे भैया के लगे फोन करी थे, यही लागे उन्हें बुलाई थे कि देखो तोरे साली से बतुआत है। हेलो, सुखे भैया। हाँ भौजी, बताओ, का है? भैया, यही लागे तू हमरे घरे आओ, तुरंते आओ, तुरंत, तुरंत। अरे, का होइ गया भौजी? सब ठीक ठाक तो है ना? बढ़िया है, तबीयत पानी सब बढ़िया है? भैया, तबीयत पानी सब ठीक बाटे, बस तू खाली आइ जाओ। भौजी, कौनो गलती उलती तो नाई कइ दिहे बाटी हम? भैया, तू कौनो गलती कबो कइ सकत हौ? और छोट मोट गलतियो करे रहबो तो गलती पर हम तुसे शिकायत करब? सुखवा सारे ना आए रे। का होइ गे भौजी, का हो? भैया का कहत है? फिर कुछ गड़बड़ किहिन का? कुछ बेचे उचे तो नाहीं है? नाहीं भैया, खाली तू हमरे घरे चला आओ, घरे चला आओ, कुछ बात करबे हम तुमसे। ठीक है भौजी, आइत है, तुरंत आइत है। अरे बड़की जिज्जी, का होई गा, कौनो बात है का? बहिनी, अब तुमसे हम काव बताई, तोहार बड़े जने जौन बैठा है ढपर ढपर ताकत है, मने कहता नहीं लगे पीस के पी जाई, खतम कइ देई। हाँ, काव कही हम, ना भगवती माई लइका चली जाए, ना या मरे ना घर खाली भय। अरे जिज्जी, का भय? कौनो चक्कर वक्कर है बिटिया उटिया का? अब एकरे अलावा और होइन का हो सकत है? कौन तीर मार दे हैं, कौन लइ अइहैं हमें खातिर हबियल नथिया गढ़ाई के? आहि रे मोरी मैया, जरई जाए आगि लागे। लप्पू सा है ये, मुँह मा दाँत नाहीं, पेट मा आँत नाहीं, हड्डी मांस नाहीं, और चले हैं लौंडिया बाजी करे। जाओ मोरी मैया, कान काव भतरा काटिन कहिया इनके नजर आए जात है। हम्मे तो आज तक कुछ नजर ही ना आए, न धन मा, न बल मा, न कुछ, न कमाई, कौनो चीज मा नाई। आग लाग रहा था, कुल मा इनके सुलगा फूट रहा था। हाँ, और मेहरारू कह दो 50 लौंडिया पटावे। अच्छा जिज्जी, तब कैसे पता चला? कौने मेटुक का जानी पायू? कौने मेटुक का काव? बहुत फुसिलायन है, जानी तब वही लागे जानी पायन है, इन्हीं मुँह से सुनेन। हाँ, हो सुखे भैया के साली हुआ क्यों दादा, उनसे इनके तोरिया मोरिया चलत है। आई भवानी परई जाए मोरी मैया, आग लागे सुलगा फूटे। दुनिया देश चरत खात रहे, कौनो बात नहीं रहा, हम मरी वराने ना। हो गए सुखे भैया के साली से फंसी गए दादा, वनहु घर नाई छोड़िन बेचारू, इतना ठीक ठाक मनई। काव कहे भतरा काटी, काव कहे, काव कहे ते मरी वरान रहे, काव कहे? अरे हमार जिज्जी, जबनिया हुआ था, कहूँ बोली था टपर टपर, फिसल गए हेने होने, मुँह से निकल गए हमार जिज्जी। भौजी, हाँ, आई गयन, बताओ का बात है? बताओ, तू बताइबो कि हम बताई? हम का बताई, तू ही बताओ, कोई बताओ। हम तो कही थे चुपाई मार लो यार, कुछ ना कहो, अब रहाई दियो। नाही, नाही, अब रहाई तो नाही दियब, काहे से बहुत यत्त होई गया है, जानियो। अरे भौजी, का होई गयो, बताइबो? जाने नाई सुखे भैया, अबहीं तक के दुनिया में चाहे जौन किहिन कुल बर्दाश्त रहा, लेकिन आज हमरे आग लाग गे सुने के बाद उ बात, आग लाग गे भैया, आग। का हो निरहू भैया, अब की कहाँ चक्कर चलाई दिहो? ऊपरा ताका, ऊपरा, सुखे भैया के मुँहा ताको, नजर नाई मिलाई पावत हो। का हम नजर मिलाई? तू कहूँ नजर मिलावे लायक छोड़बू? कही तो चुपाई मारे रहो। अरे भौजी, बतइबो का होई गए? भैया, आज ये अपने मुँहे कबूलिन है, दूसर केउ कहे हुआ तो हमरे विश्वास नाई रहा, लेकिन आज ये अपने मुँह से कहिन है कि सुखे के साली से हमार चक्कर है। हमरे साली से? हाँ भैया, तोहरे साली से इनके चक्कर चल रहा है, खूब बतुआत है फोने पर। भौजी, किया कहिस तुमसे? ये खुद कहिन है भैया। अच्छा, और तू मान लिहू? भैया, ये अपना से नौस पिटऊ कबूलत है तो कैसे न मान लियाई? बहुत फुसलाई के तो पूछे ना इनसे। ना भौजी, कौनो सलिए नाई है हमरे, तो कौनो साली से चक्कर चलाए है? आय? का हो? ई सुखे भैया का कहत है? जवन कहत है, सही कहत है। तू का समझत रहे? तू यकीन रखत हो? जब तू अचानक मुस्कियाए के बतुआनी तो हम समझ ही गएन तोहार चाल। तो हम कहेन, "रुको, तोहरे चाल पर हम ही चाल चल दीत है।" आज तू ही का जानबू, तू ही यकीन रखत हो? भैया, मेहरारू अचानक अगर मुस्कियाए लागे ना, तो समझ जाओ दाल मा काला है, कुछ ना कुछ है। चाहे तोहार जेब खाली करबे है, चाहे तोहार मन खाली करबे है, कुछ करबे है। अभी बताओ झिनकू बप्पा, तोहरे पे हम गुस्सा हुई कि खुश हुई? गुस्सा तो एकरे वजह से लागत है कि तू हमें बेवकूफ बनायो, और खुश एकरे वजह से है कि कहूँ तोहार चक्कर नहीं चलत है। तो बताओ हम का हुई तोहरे पर? भौजी खुश हो जाओ, बात खत्म कर दो, निरहू भैया सुधर गया है। अब देखो भौजी, जितना दलाली करत है ये साइड, ठीक है, चुनाव उनाव के लइके, कुल दलाली कई के रुपया घरे लेके आवत है, ठीक भौजी, मानो बात का। और चाहे पूछ लो निरहू भैया से, ये साइड बड़े दलाली के रुपया पावत है। सरे तय नहीं सथवा रहते, तय तो हिस्सा लिया थी। अरे अब नहीं आई लियाई तो कवन हमार वसे फायदा हो जाए है, ऐसे नीक लई लियाई। लेकिन एक बात है, चाहे बड़े जने हुए, चाहे सुखे भैया हुए, ये जौन दलाली कई के रुपया लूटत हो ना, ये बहुत गलत करत हो, बहुत बड़ा पाप हुए। हाँ भौजी, पाप यहू के नाते हुए कि तू नहीं पावती हो पहली बात, और दूसरी बात ये है कि दलाली कई के भले रुपया लूटा जात है, जब हम गंगा जी नहाए के चला आई, कुल पाप धुई जाई। देख झिनकू के माई, हम तही के मोहाई थे, ठीक है? अब हमरे पर शक वक ना किहे भाई, जानो, जब जौन रहा तौन रहा, लेकिन अब ठीक ठाक है, समझो? अब तोहार आदत भाई हमें मजबूर करे तो बात ही अलग है, समझो? तो हमार आदत तुम्हें कौन मजबूर करत बाटे? अब भाई जब चोरवा तू नाव धराए रहबो, तो अब चोरी करी ना करी हमार मर्जी होइ जात ही, हैं? जब खामखा शक कीर करे थे तब का करी हम? कतनो सफाई दी, सही है, सही है, और जब तू गलते कहबो तब सही रहे, मेरे कौन फायदा? तो हमरो मन में ये कुल आई जाता उल्टा सीधा। अरे भौजी, अभी बात बतकही खतम करो, कुछ चाय बनाओ, गरमा गरम पी, यही मारा हम अइबो करेन है। सुखवा, लेकिन होए चाहे जौन, आज तो हमार तबीयत खुश कइ दी हमार वाली कहि के। यह मन कहा था ना, तोका खातिर चार समोसा खरीदी और कुल खाई ली तोरे नाव।